अरे राम हो, अरे माई, काव खवाए देउ यार, तोरे सब हद बनई के पेटवा में हमरे का होई गई। एक लोटा पानी लइके आओ जल्दी, लाव पनिया, ना छूट जाई पेटवा, अब्बे तब बेइज्जती हो जाई चार मनई बीच में, पनिया लइके आओ जल्दी। लियो फुफ्फा, लियो, लियो, पनिया लियो, जल्दी लियो। यही घर के पिछवा जाबो तो ऐसे उखड़ी बोई है। वहीं मार दो भर से, वहीं बहुत दूर न जाए, नहीं तो दिक्कत हो जाई तुम्हें ज्यादा। जाओ, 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 लियो। देखो एका सारे हिलना का, एका पानी दे के पठे दीन है, ई सारा आधा पनिया रही मरा दी। लाओ ससुर, लाओ, जौन लेके आओ तौने लाओ, लाओ जाई, नहीं तो दिक्कत हो जाई ददाई। चाहे जहाँ चला जाओ तू सुधरबो नाई। भगवान कसम तोहरे आदत में कौनो सुधार होई नाई। कहाँ टहरत हो हियाँ तू, हैं? कहाँ गए रहे हो? अरे मन फैला कुछ पूछो न, पता नाई का खवाए दिन तोरे नैहरे के मनई, हमें पेटवा नाई थमे के नाव लियत बाय। ई सतवाँ आठवाँ चक्कर हुआ एक घंटा में, यहाँ भागत भागत हमार होलिया बैरंग है। का बता दी तुमसे हम, कुछ जरूर रहा मिठाई में, एक प्लेट मिठैया खाए ना, और खाए के पाँचों मिनटवा नाई बीता तैसे दौड़े शुरू किया ना। ई आठवाँ चक्कर हुआ, ये तुम्हें बताए दे बा, जाओ पूछो अपने घरा कि काव डारे रहे मिठैया मैया ये सब। महामाई पर जाए, उहै मिठैया हम खायन है, हम्मे कुछु नाई भय, और तू खाइ लिहो, तोहरे यह मेर हालत होइ गए। कुछ तो जरूर गड़बड़ है महन। चलो अच्छा, चलो पहुँचो, पता करी हम घरे पहिले का भय मिठाई मैया। वैसे शैतानी तो कोनो न करी है, लड़िके सब घर ही के हुए, लेकिन अब का बताए देई, अब तोहरे पहिले से पेट वेट खराब रहा, वही हमें लागत है, तब ई हाल भय तोहार। अरे तुम मेहरारू हो हमार कि दुश्मन हो? पहिलन से पेट खराब रहावे भाई, संझवा तुहें लइके आएन एकदम ठीक ठाक, बढ़िया भला चंगा रहेन, कौनो तकलीफ नाई रही। और पेट जौन है हमार इतना मजबूत पुर्जा है पेटे के कि मने जल्दी से कुछ बगदत नाई, साल के साल एकदम फिट रहित है। लेकिन ई कुछ तो किहिन ये लड़िकवे तोहरे नैहरवा के, ये कुल बड़े दुष्ट हमें देख पड़त हैं। ये साइकिलिया खवैया खोल दीने संझवा के, ये आज हमरे साथे कुछ न कुछ कर डारी न ददाई, बहुत परेशान, फिर पिराए लाग, राम, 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 का करी ददाई अब हम? अच्छा तो एक काम करो तू, वहाँ वही नहरी के वह पार जाओ, वहीं मामा का हमरे इंजन है, बोरिंग वोरिंग है वहीं, और टंकी है, वहाँ पानी के व्यवस्था है, जाओ वहीं निपटो जल्दी से, जाओ, जाओ, नहीं कपड़ा खराब कियो तो ठीक ना खाई का बताई देत है। भैया, ई भला तोरे फुफ्फा का का होई गए? अबहीं ठीक ठाक रहे, मिठाई उठाई खाइन, तैसे भागे शुरू कई दीन, 8-10 चक्कर लगाइन। बहुत परेशान बाटे भैया, का भय हो, कुछ जानत हो तू? बुआ, वही केराई लाल फुफ्फा के मिठैया में जुलाब डार दे रे। जाओ भैया, जाओ, मारे गजब कई दियो, तोरे सब लोप होई गए। अरे, एक तो वैसे ही तितौलम की, ऊपर से नीमी चढ़ी। अब देखब का करनी में करे घरे जाए के हमार। जाओ भैया, जाओ, यस नाई करे रहा तुम्हें सबका, का बताई दे अब। हम रोकत रहन बुआ, केराई लाल कहिया बहुत समझाए, न करो, हमरे बुआ फुफ्फा हुए, लेकिन वह माने नाई बुआ। वह इनके मिठैया में ढेर के जुलाब डार दे रहे, वह रसगुल्लवा मैया और बालूसैया मैया जुलाबे जुलाब धइ के हूल दिहिन, तबे तो फुफ्फा के ऐसा हाल होई गए। हमरे सब बहुत समझाए, लेकिन माने नाई बुआ, वह बिल्कुल मनबे नहीं कीन कौनो मेर मा। अरे बपई रे, देहिया भर तूर दीन हमार कुल, बहुत मारिन ददई। अरे राम हो। ई का है हो नैहर दिन के बाप? ई देहिया भर कहाँ फोड़ ले, कौन गिर उर पा रहे हो का? अरे कुछ पूछबे न करो मन फैला, बड़ा गजब होई गए ददई। हमें बार बार दौड़े के पड़त रहा, बहुत परेशान रहन हम, बहुत ज्यादा परेशान रहन। वह कौनो के घर रहा नाही, ध्यान ध्यान वहीं बैठ गए, बस कुल बहुत मारिन हमें। मार लाठिन देहिया भर हमार बूक डारिन कुल ददई। एक तो हमें ई पेट तकलीफ दे, ऊपर से हमें मारिन बहुत, सब गौवा भर मिलके बहुत ही मार दीन ददई। अब हम का करी राम? केकरे घर मा तू हलिया रहो लैटरिन करे? मने तुहे घर दुआर नाई सूझत कि घर होई, खेत होए, हाँ? बताओ, यह देह भर तुरवाइ लिहो तू, के मारिस तुहे, कुछ चीन्हो पहचानो कि नाई? कयू मनई रहे, दसन मनई रहे, एक ठो कौनो मेहरारू रही, वह गोहार लगाए दिस, बस वह कुल वहीं खेतवा में रहे, दौड़ के आए, अरे बहुत मारिन है कुली, लाठी डंडा जौने उनके हाथे में तौने लइके बहुत मार मार दीन, हम का बताए देई। अब तू चुप है, अब आपन टंडीला उठा के ऐसे निकल लियो, घर ही रुकियो। अब इनके हियाँ हम अपन ये जिंदगी में दोबारा गोड़ न धरब, चाहे जौन होई जाए। चलो घरे ही लागे भाग के अब तू। अरे नाही, ऐस ना करो, तिलक चढ़ा के तिलकिया चढ़ जाए दो, ओकरे बाद चलो जहाँ चले के होए। अब केहू मोहारा पाए के तेकर यही में नाई बेइज्जती करे के चाही। चलो, कौनो बात नाई है, चला जाओ बजारे और दवाई ले आओ, ठीक है? फुरगुद्दी के साथे बजारे चला जाओ और दवाई लेके चला आओ घर से। अबे ठिका जाबो, तू बहुत ढेर परेशान ना हो, ठीक है? अब इनके काम काज ठना है, वही महिया तू भागे लागो, ठिकात नाई एक्को, समझो? दवाई ले आओ, ठीक हो जाबो अबे।